बर्तन मांगियो हमरौ हंडा छोड़ के, जौ तुही ननदौ हंडा मंगबू, देबै पेंदिया तोड़ के, जौ तुही ननदौ हंडा मंगबू, देबै पेंदिया तोड़ के। जौनै मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोल के, जौनै मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोल के। सब खटिया मा खटिया मांगियो हमरौ पलंगा छोड़ के, सब खटिया मा खटिया मांगियो हमरौ पलंगा छोड़ के। जौ तुही ननदौ पलंगा मांगबू दियाबै पौना तूर के, जौ तुही ननदौ पलंगा मांगबू दियाबै पौना तूर के। जौनै मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोल के, जौनै मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोल के। सब बिरना मा बिरना मांगियो हमरौ सैया छोड़ के, सब बिरना मा बिरना मांगियो हमरौ सैया छोड़ के। जौ तुही ननदौ पियवा मांगबू दियाबै टंगिया तूर के, जौ तुही ननदौ पियवा मांगबू दियाबै टंगिया तूर के। दैदा दैदा सुरुजु बरदनवा हो, हमरे हुअते बेटौना। दैदा दैदा सुरुजु बरदनवा हो, मोरे हुअते बेटौना। जौ हमरे अब की होइहैं बेटौना, जौ हमरे अब की होइहैं बेटौना, तुहका चढ़ौबै पूड़ी लपसी हो, मोरे हुअते बेटौना। तुहका चढ़ौबै पूड़ी लपसी हो, हमरे हुअते बेटौना। ए अम्मा, अम्मा हो, आज हम काम पर से छुट्टी लइ लेहे अही, जानती है अम्मा? उ का है ना अम्मा, सुमन के तबीयत आज कुछ ठीक नाहीं लागत है, गड़बड़ है, तो उनका लइके चले के रहा अस्पताल, यही से अम्मा छुट्टी लइ लेहेन आज काम पर से। अब अम्मा तू तो जानते नहीं है, अब टाइम घड़ी सब नकचाय आवा बा, कब सुमन के लड़िका होइ जाए कौनो पता नाहीं बा, जानती है अम्मा? ऐसे सुमन के तबीयत खराब है, लइ चली जा डॉक्टर के देखाई दी का बात यह है। हाँ, हाँ, ए बेटवा, तू सही कहत बाट्या। भले छुट्टी लइ लियत हा भइया, हमार नाती सही सलामत हमरे गोदी में आई जाए, हम आपन नाती खेलाइ ली। बस ए बेटवा, हम इहै चाहित ही और कुछ नाहीं चाहित, जानता है? हाँ, हाँ, अम्मा चिंता न कर, अबकी तू नतियवा खेलौबू। भले हमरे दुई बिटियवा भई बाटी, लेकिन अबकी तोहरे नतियवा जरूर आई। ए अम्मा। हाँ, हाँ बेटवा, भगवान तोहार पुकार सुन लेते, हमरे नतियवा होइ जाते। ए बेटवा, हमरे नतियवा होइ जाए तो हम बहुत मान मानता माने अही, सब पूर करबे बेटवा। अच्छा ठीक है अम्मा, हम अस्पताल जात ही सुमन का लइके, आपन ख्याल रखियो, अनका लड़िकन का देखियो, जौन हुए हम बताउब फोन कइके। अच्छा अम्मा। ठीक है ए बेटवा, संभार के जाया दुलहिन का लइके, नहीं तो हच्चा हुच्चा कहूँ लागे। जाया भइया। अरे भाई साहब, मुबारक हो, आपके दो दो बेटी हुई हैं, जुड़वा। का कहत है डॉक्टराइन? हमरे जुड़वा बिटिया भई बाटी दुई ठी? हाँ, हाँ भाई साहब, आपके बेटी हुई है, दो दो बेटी, एक नहीं, जुड़वा बेटियां हुई हैं तुम्हारे पत्नी को। और आप जाके उनसे मिल सकते हैं। आपकी बीवी भी सही सलामत है, आपकी दोनों बेटियां भी एकदम सही सलामत हैं, ठीक है? खतरे से बाहर हैं दोनों, तीनों लोग। ठीक है डॉक्टराइन साहब, जात ही अपनी मेहरारू से मिल लेबै हम। हे भगवान, अब का करी ददाई रे दादा, एक तो पहिलन से दुई बिटिया रही, दुई बिटिया भगवान फिर दई दिहिन। हम का करी का ना करी, अब हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय। हमरे अम्मा तमाशा लगाए बाटी कि हमरे नाती हुए, हियाँ बिटिया होई गए, हम कवन जवाब दियब अपने अम्मा से? अतही अब चुपाई मार के घरे चला जाब, हम देखायु ना जाब। हाँ, नाही तो हरामजादा लइके अपन बिटिया बैठे ही अस्पताल में। अरे बेटवा, ई देखा हम मिठाई लाई अही, अस्पताल भरे में बांटब। ए बेटवा, हमरे नाती होए तो। अरे अम्मा, बेटवा नाय भा, दुई जुड़वा बिटिया भई बाटी, जानती यहाँ? का? का कहत हा बेटवा? बिटिया भई बा जुड़वा दुई ठी? हे भगवान, का पहिले कम रही दुई बिटिया, जौन फिर जुड़वा दुई ठी होई गई? आय? अरे नेहा, अपने दुई जुड़वा छोटी छोटी बहिन आई गई। जानती है, अपने सबही चार बहिन होई गवा गा। चला जल्दी से अपनी छोटी बहिन का देखा जाए। ए नेहा। हाँ, हाँ दीदी, चला बच्ची का देखा जाए। ए अम्मा, दुई दुई बिटिया फिर होई गई। अब का करा जाए बतावा? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा अम्मा कि हम का करी का ना करी। ए बेटवा, चल अब हमहू तू भाग चला जाए घरे। ई जहाँ मन कहा जाए अपन चार ठौर बिटिया लइके बहाए बिलाए, हमसे तुसे नाय मतलब बा एकरी बिटियन से ऐसे। और जानत हा बेटवा, जवन धैना बनाए लेहे बा बिटिया पैदा कइके के तोका मारे आदमी से कंगाल बनाए दे। ए बेटवा, ऐसे अच्छा बा, एका छोड़ के भाग चला तबै ठीक बाय। बतावा, आजकल के जमाना में केतनी महंगाई बाय, थोर खर्चा बाय बिटिया का शादी विवाह करे में, के करे इनके बियाह चार जनी के? हमार कहा मनते बेटवा, छोड़ के भाग चलते बस। जानत हा बेटवा, हम तोहार बियाह दूसर करवाउब, और ऐसी पतोह लाउब घर में कि अपने घर के वंश दे सके, उहे पतोह लाउब। ए बेटवा, एका कुलच्छनिया के छोड़ के चला हियाँ से। तू सही है कहती है अम्मा, चला भाग चला जाए हियाँ से, कौनो जरूरी ना नहीं खड़ा भए, जानती है। अरे ए बिटिया, तोहार पापा, तोहार दादी कहाँ बाटी? आ बिटिया, अबहीं तक हमसे मिले केहू ना आवा। ए अम्मा, पापा और दादी बाहर हैं दोनों जने, जानती है? हे भगवान, हम कब्बे से इंतजार करत ही दोनों जने के, न तो सासू माँ हमरे लगे देखाई परी, न तो वही आए कि एक्को जने आवा हुए हमसे मिल लेहे हुए। दू का दोनों जने का जानी कहाँ चला गए, अबहीं तक का ना आए। आखिर एक बार आए के हमरे मासूम बच्चियन का देख त लेते अपनी आँखी से कि हमार बिटिया दुइनो कैसे बाटी। उनका आवे के नाय रहा। अब हमरे छोट छोट बिटियन के कवन गलती बा बतावा? इतना मासूम चेहरा हमरे दुइनो बिटियन के कि हम का बताई। अब एहमा इनके कवन गलती बा? हमरी बिटियन का जवन देखे ना आए एक्को झलक कि देखे हुए आए के। ए बिटिया सोनिया, जा बहिरे देख के आवा तो, तोहर पापा, तोहर दादी कहाँ चला गए? अबहीं तक का ना आए। आए बिटिया। ठीक है अम्मा, हम जात ही पापा का देखे। पापा कहाँ बाटे, अबहीं तक का तुमसे मिले ना आए। जानती है अम्मा? हे भगवान, अब हम का करी? बूढ़ा तो बेटवा खेलावे के बड़े दिन से तमन्ना रही, हमरे तो बेटवा भवा ही नाय भवा। अब का करी? बूढ़ा तो हमार जवन गत करिहैं, वका तो हमार जियरा जाने। हम कहाँ जाई, का करी? हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। ए अम्मा, अम्मा, पापा और दादी हुआँ केहू नाय न बाहर। हमें तो लागत है अम्मा कि दादी और पापा दू जने घरे चला गए। जानती है अम्मा? का कहती है बिटिया? तोहार पापा घरे चला गए? एक्को दाईं नाय हमका देखे आए हैं कि हम कैसे यही कैसे नाय, हमार हालत कैसे बाय। चला ठीक है बिटिया, जाए द्या। अब डॉक्टर जब छुट्टी दइहैं तब चला जाए अपने सबई घरे। अच्छा बिटिया। ए दादी, दादी, देखा, हम सबही आई यही बच्ची का लइके, अम्मा आई बाटी। ए दादी, आवा निकसा बहरवा। अरे करमुही करम जली, हियाँ तू कहाँ चली आवत या मुँह उठाए बिटियन का लइके अपनी? आय? हमरे घर से चुपाई मार के चली जा, जहाँ मन कहे, समझियो? आज के बाद तोहरी ताईं हमरे घर का दरवाजा हमेशा हमेशा ताईं बंद होई जाई, ठीक है? हमरे घरे तोहार जरूरत नाहीं ना। हम अपने बेटवा के दूसर शादी करोब, हमरे दूसर पतोह होए, उहे हमरे घर के वंश आगे बढ़ाए। तू कुछ न करबू, समझियो? चली जा हमरे घर से। तुमसे कहन हमें एक नाती खुशी बाय, हमें एक नात चाही बस। और तू का चार चार बिटिया हमरे सर पे खोपड़ी पे भार लाद देहू लाई के, हमें ना चाही। तू अपन बिटिया लइ ले, लइके चली जा, जरूरत ना हमरे घरे रहे का। तोहरी ताईं और तोहरे बिटियन की ताईं ए घर में कौनो जगह बाय नाय, जान गऊ? जतनी जल्दी हो सका तो जल्दी ए घर से निकर जा बस तू। अरे सासू माँ, ये तू का कहती है? हम नान नान बच्चन का लइके कौने दुनिया में जाबे? हम कहाँ जाबे अम्मा? ऐसा ना कहा अम्मा। जहाँ मन कहे तहाँ चली जा, बह बिलाई जा, मुला ये घर में हमरे रहे के जरूरत नाई ना, समझियो? तोहरे घर में कौनो ठेकान नाई बाय। हे भगवान, तू कैसन बाप बाटे हमदर्दी। तू है हमरे मासूम बिटियन से रच्चो प्यार नाई ना, ये तोहार बिटिया नाई का? तुम्हें ये बच्चियन से प्यार नाई बाय? अरे तू कैसन बाप बाट्या कि तोहरे रच्चौ दर्द नाई बाय नान नान मासूम बिटियन की ताई? हाँ, हाँ, हमरे ना न दर्द तोरी बिटियन की ताई। का करबू तू? तू हमरे घर से चली जा बस, फिर दोबारा हियाँ कबो शकल न देखाऊ अपन, बस एका बता दीता है। अम्मा चला हियाँ से बस। हे बिटिया, हियाँ से चला चली, हियाँ हमार तोहर ठिकाना नाई बाय बच्ची। हे बच्ची, का करबू हियाँ रह के? अरे बिटिया, तू ऐसी हालत मा हियाँ कैसे अचानक पहुँच गयू? आय बिटिया, चार चार ठी लड़का लइके। का बताई ए माई, हमरे ऊपर तो दुख के पहाड़ टूट पड़ा बा। एक जगह से खादिया दिन गए रे अम्मा, तोहरे लगे बहुत आशा लगाए के आई यही। अगर अम्मा हमका रहे देबू, तो तोहार ई एहसान हम कबो न भूलब। हे महतारी, हे अम्मा, हमरे चार ठवर बिटिया होई गई। एक ताई हमार सास, तोहरे दामाद जी हमका घर से भगाई दीन। कहे, आज के बाद हमेशा हमेशा के खातिर तोहारी ताई दरवाजा बंद होइगा। तू हमरे घरे कबो न देखाए पर। ये अम्मा, तोरे घरे हम बहुत बहुत आशा लगाए के आई है अम्मा। ये बिटिया, दामाद जी, तोहार सास तू का घर से भगाए दीन, तू का घर से निकाल दीन। गरीब भले आई बिटिया, लेकिन तू का हम घर से ना भगाऊ। तू तो हमार बिटिया अहिउ ना, अपने लड़कन बच्चन का केहू ना भगावत। ये बिटिया, हर जय दिन मन कहे, तय दिन रहा बिटिया। तुहे कौनो चीज का दिक्कत न हुए हमरे लगे। ये बिटिया, तू चिंता ना करा, झंखी झुरायु ना आज के बाद। अब तू हमरे लगे आइ गयू। लावा ये बिटिया, लावा बच्ची, लावा हमरी नतनी के दिया कहीं का। ये नानी, नानी, हमका दादू भगा दी घर से, हमका पापा भगा दी घर से, हमका केहू ना घर में रह दी नानी। ये नातिन, तू न चिंता करा बच्चा, तोहार दादी, तोहार पापा भगा दीन उबियाई के, तो हम न भगाउब। तू तो हमार लड़कन बच्चा आयु, हमरे घरे रहा, हमरे घरे कौनो चीज के तुहे कमी न होए पाए। ये नातिन, अब तू हमरे घरे आए के बाटू, अपनी नानी के घरे। जानती है नातिन, हम तुहे नीक नीक खाना बनाए खवाउब, नीक नीक चीजी खवाउब, तुहे बढ़िया से राखब ये नातिन। ठीक है नानी, तू कितनी अच्छी हमार नानी बाटू। ये का हमार दादी, वो तो हमका देख के बहुत जला थी नानी। ये अम्मा, ऐसा घर में बैठे काम ना चले, जानती है, हम कुछ सोच के आई यही। का सोच के आई है बिटिया? कुछ करैया है का? ये अम्मा, हम इहे कहत ही ना कि अब कई दिन घर में बैठी रहबे, केहू कमवैया धमवैया नाई ना, तो हमार मन कहत कहूँ नौकरी तलाश के और हम कहूँ काम धंधा के जाई तो चार पैसा मिले जाए, घर के खर्चो चले, और गेदहरिया के नाम लिखाई दी, अपन पढ़ाई लिखाई जाए। का करे घर में बैठा है, इनका जिंदगी भविष्य खराब करी। आय अम्मा। ये बिटिया, तू हमरे रहते हुए कमाई जाबू, मनई का कहे? अरे अम्मा, बहिरे के मनई का कहे? जे कहे लावे हमका फिर दई जाए रुपया पैसा, हमार खर्चा चलाई जाए। ये अम्मा, अब तोहार कार करे के उम्र नाई ना, आन के घरे जाके मेहनत मजदूरी करे लायक नाई रह गयू। जानती है अम्मा, तू घरे बैठा और दुइनो बिटियन का देखियो और दुइ जनी का नाव लिखा दे, पैसा कौड़ी हुए पढ़ाई जइहें और हम नौकरी करबे। जानती है अम्मा? ठीक है बिटिया, फिर कहूँ तलाश लिया काम धंधा, जा केहे जा, चार पैसा पौबू भले रहे। हाँ अम्मा, घर में बैठे कैसे खर्चा चले? देखती है, चार चार ठी गेदहरा का कैसे हम पालब? ऐसे कहूँ ठीक हुआ के नौकरी करब तो भले रहे अम्मा, दुइ जनी का नाव लिखा दिया, पढ़िए लिखिए तो कम से कम। अरे ए बिमला बहिनी, हम तो सुनेन इनका आदमी इनका घर से निकाल दिहिन। अरे हाँ बहिनी उर्मिला, तू बतिया सहिए कहतिया है। अरे ससुइया मनसेधुआ दुइनौ निकार दिहिस घरा से, केउ नाय राखिस। अरे हाँ बहिनी, जनतिन यहाँ केतनी महंगाई बाटे, चार चार बिटिया का के पाले? केहू न पाल पाए चार चार बिटिया जेकरे पैदा होइ जइहें, त काहे न घर से भगाई दिए मनई। और का बहिनी बताओ, ससुरे में ना पैठारी लाग, तब आइ महतारी के घरे रहती हैं, लाज शरम तो हइये नहीं न कौनो। वो आई बाटी ती नाक लाओ घर में रही, अपन बिटिया देखी, देखता कैसे गाँव भरे में घूमती हैं छाती चौड़ी कई के, लाज शरम हइये नहीं न कौनो। अरे बहिनी, कहा बाय, भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए, तो इनके सबके लेखा काव बाय? चाहे मनसेधू एक दाएं भगाई दिए, चाहे 10 दाएं भगाई दिए, इनके सबका कौनो एहसास नाय पड़े के बा, जानियो, रही अपने रंगई मा। सही कहतिया बहिनी बिमला, एकदम सही कहतिया तू। हाँ बहिनी, का करे के बा अपने सबका, जेका जौन मन कहे तवन करे, है नहीं तो हमरे तोहरे केहू समझाए से समझे, हमरे तोहरे केहू बताए से बात माने। बतावा। हे अम्मा, हम नून रोटी ना खाबे, हाँ। हमरी ताई काहे ना दालू भातू बनाए? हम ना खाबे नून रोटी, हाँ। हमरे गटई अटकत नून रोटी, हम ना खाबे, हाँ। ये बिटिया, खा लिया, नंगई ना करे के चाही बच्ची। देखा, आज गए रहन काम पे ना, अब बिहानो काम कर तो परो के पैसा मिले, तो तोरी ता चाउर खरीद के लाओ, तो दालू भातू बनाउब ये बिटिया, चिंता ना करा। अब बिहान तोहार एडमिशन कराए दे, जाऊ पढ़े अच्छा बच्ची दू जनी। ए अम्मा, सही में हमार दुई जनी के नाम लिखाए दू, पढ़े जाबे? हाँ बिटिया, कौनो बड़े स्कूल में तो ना लिखाए है, सरकारी स्कूल में तोहार नाम दू जनी के लिखवाए दे है। अब बिहान से पढ़े जाए हुए, हम कोशिश करबे, ई नून रोटी खाए से तुहें सबका हम जरूर दालू भातू खवाउब ये बिटिया, चिंता ना करा, लेकिन कमाए दिया। पहिल पहिल रोज एक दिन कमाए गए तो कहाँ से काव हम खरीद के लाई बिटिया? ये बच्ची, तू मेहरारू है के एतना एतना अपने मूड़े पे बोझा उठावत यह, बड़ा मुश्किल वाली बात यह बच्ची। दुई ठी लड़िका नान नान छोड़ के तू सारा दिन काम करत यह, हमरे तो बड़ी दरिया लागत यह बिटिया, हम का करी? तोहार दुख हमसे ना देखा देख जात बा। हम का कही दामाद जी का, जौन तुका घर से निकाल दिहिन ह। ये अम्मा, हमरे एतना किस्मत में लिखा रहा तो हमें मिला बाय, तू काहे हमरी ताई परेशान होती है? आय अम्मा, तोरे साथे यही, काहे ऐसे तना परेशान होती है? अरे नाही बिटिया, हमें कौनो दिक्कत नाई ना, मुला तोहार दुखा हमसे ना देख जात बाय। अरे त का करबू अम्मा, जब हमरे ऊपर भगवान दुखा डारे हैं त काटत ही। का पता यही हमार बिटिया बड़ी बड़ी होई जाए तो हमार दुखा कट जाए। अम्मा, अबहीं तो छोटुआरी हैं तो हमरे ऊपर दुखा पड़े बा, का करबे? अच्छा ए बिटिया, सबही खा लिया, खा पी के सोवा। रात ढेर बीततिया है, जानी बिटिया, नहीं सबेरे सबेरे उठ के भागबू अपने अपने कामे। कुछ समय बाद। ये अम्मा, अब तो नानू खतम होई गई, अपने सबही अकेले बचा गए अम्मा, अब का कीन जाए? ये अम्मा, लेकिन तू टेंशन न लिया, अब हम बड़ी के होई गए ना, अब हम सबही मिल के तोहार हाथ बटाउब। जानती है अम्मा, जहाँ जहाँ तू काम करे जात हू, हमहू तोरे साथे काम करे चलब कि जौने डबल दिहाड़ी लागे तोहार। ये बिटिया, तू हमरे साथे काम में दिमाग ना लगाओ बच्ची, तू पढ़ा, जितना मन कहा उतना पढ़ा तू, तोका हम पढ़ाउब बिटिया, लेकिन तुहें आन के मेहनत मजूरी ना करे देबे। हम करत ही तो हमें करे दिया बिटिया, लेकिन तू ना करा। तोका तो बिटिया हम नौकरी सोचित है, कुछ पाई जा, कमाए, पढ़ लिख के। ये अम्मा, जैसे तू कहबू हम वैसे चले के तैयार रही। तू सोचत या हम पढ़ लिख के तोहार नाम रोशन करी ना, तो हम तोहार नाम रोशन करब अम्मा, ठीक है। हाँ बिटिया, हम इहे चाहित ही, भले हमारे अम्मा यही दुनिया में नाई ना, हमका छोड़ के चली गई। मुला तू ए बिटिया, पढ़ लिख के कुछ बनी जा, हमार नाम रोशन कर दिया बिटिया। जानती है, तैयार हुआ, तोरे सबही स्कूल जा, ओके बाद हम ड्यूटी चली जाबे। जानती है बिटिया, ओके बाद गुड्डी और निक्की घर पर रहिए। तू दू जनी घर पर रहो, दरवाजा बंद करके कमरा में खेलू, घर से बाहर न जाऊ, आए बिटिया। ये अम्मा, फिर हम तैयार होई के स्कूल जात ही आए, आपन ख्याल रखियो अम्मा तू। अरे का बहिनी सुमन, हाँ बहिनी कौशल्या, बोला, हमरे लगे तू कैसे आए परू? वैसे तो हमें टाइम नहीं न, जल्दी बताओ जौन बतावत हुआ, काहे से हम जात ही आन के टहले, हमार सब लड़के चला गए पढ़े लिखे। ए सुमन बहिनी, हम तोरे बड़की बिटिया के ताई शादी के रिश्ता लेके आई यही, जानती है? और जानती है, हमरे मामा के लड़का आए, बहुत बड़ा घर बा, बहुत बड़ मनई है, हुआँ तहार बिटिया राज करे राज। ए बहिनी सुमन, अपनी बिटिया के सदिया कइ ना देतू? ए बहिनी, अबहीं तो हमरी बिटिया के उमर 16 साल तो बाय, अबहीं हमार बिटिया कहाँ शादी करे लायक भई बाय, जवन तू कहती है शादी करे का? जानती है बहिनी, अबहीं हम अपनी बिटिया के शादी नहीं कर सकित। अबहीं हमार बिटिया पढ़ती है, पढ़ लिख के कुछ बनी जाई, तब हम अपनी बिटिया के शादी करबे, ओके पहिले शादी ना करबे। पढ़ लिख के कौन सा अफसर बन जइहैं? अरे हम तो तोरे भले के ताए आई रहेन कि गरीब यहाँ कुछ दई लाई ना पाबू, हमरे मामा के बेटौना के बियाहवा कइ दिया अपनी बिटिया का। मुला जा, ना करबू त नहीं सही, तुहसे छत्तीसौ लौंडिया मिली है वका, समझू? वैसे तो रही बात, चार बिटिया तो पैदा के बाटू, अगर चारों के समय पर ना शादी कइ देबू ना, तो देख लू, या तो कहूँ लइके केहू भाग जइहैं, आ या तो कुंवारिन रह जइहैं यहीं। जानू, जवन राखे बाटू, अबहीं तोहार बिटिया कन्याकुमारी बाटे, बियाह ना करे के तैयार होत बाटू। एक बात बताई बहिनी कौशल्या, तोहार इच्छा हुआ तो हियाँ से जा सकत हू, तोहार जरूरत ना है ना, हमरी बिटिया का उल्टा सीधा बोला। जानती है तू की हो हमरी बिटिया का उल्टा सीधा बोले वाली, जो हमरी बिटिया का बोलती है? आज के बाद ना बोलू, आज तो बोल दू ठीक है, नहीं तो सुनब ना हम। चाही करा आ चाही ना करा, हमसे का मतलब बा? जात तो हइये ही, चली तो जाबे करबे। का हुआ हम तोहार आशा लखा बैठ के तुसे चिरौरी करबे, तोहार गोड़ धरबे? ए मम्मी, मम्मी, दीदी तुसे कुछ बतावा चाहती है अम्मी। का बतावे के बा बिटिया? का दीदी बतावा चाहती है, बतावा। ए अम्मा, का है ना, हमार पूरी पढ़ाई फाइनल होइ गए। हम पढ़ाई के साथे साथे नौकरी के फार्म डाले रहेन, आज उहे नौकरी हमारे आइ गए बाय। जानती है अम्मा, पुलिस के नौकरी में हमार सिलेक्शन होइ गा। ए अम्मा, अब हम नौकरी पाइ गा। ए अम्मा, देखा या हमरे नाव चिट्ठी आई बाय। जानती है, हम नौकरी पाइ गए न अम्मा। ए बिटिया, हमें पूरा पता रहा, हमें भरोसा रहा कि ये हमार चार बिटिया हमार चारों नाम रोशन करिहैं एक न एक दिन। भले हमार बिटिया नान नानी है, वही हमें तकलीफ उठावे के पड़ता है, लेकिन हमार बिटिया बड़ी बड़ी होइ जइहैं तो हमार दुख दूर होइ जाए। आज हमार बड़की बिटिया हमार दुख दूर कइ दीस। शाबाश हमार बिटिया, हमार गुड़िया, हमार रानी, शाबाश। तू आज हमें इतनी बड़ी खुशी दिहू बिटिया कि खुशी के मारे हमार सीना चौड़ा कइ दिहू, ए हमार बच्चा। ए अम्मा, अब तो तुम्हें काम करे के दूसरे घरे जरूरत नहीं ना, दीदी नौकरी पाइ गई। आय अम्मा, और जानती है अम्मा, दीदी अब सब कुछ ठीक कर दई है। ए अम्मा, जानती है, हमहू पढ़त है, जल्दी पढ़ लिख के नौकरी पाउब। और हाँ, हमहू दीदी की तरह पुलिस बनब और कुछ न बनब। जानती है अम्मा? और हाँ, हम तो मास्टराइन बनब, मास्टराइन। अरे हमार बच्चा, तू चारों जनी मिल के हमार नाम रोशन करा। हम यही चाही थी, तोरे सबके खुशी में हमार खुशी बा ए बिटिया। आज बरसों साल के तमन्ना हमार पूर भय बा ए बिटिया। तुहे चार जनी के तोहार बाप बिटिया समझ के घर से हमें भगाए दीस, तब से तुहे चार जनी के लइके हम भटकत हई। लेकिन आज हमार भगवान सुन लिहिन कि जौन हमार बड़की बिटिया नौकरी पाइ गई, अब हमार तीन बिटिया रहि गई, हम इनका तीनों के पढ़ाई लिखाई के लायक बनाउब। हाँ तो ए बहिनी हरा, भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो तुम सबका पसंद आए हुए तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। अब मिलब कोनो अगली नई कहानी साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।